पंखा कूलर से ना गरमी जाला, सारा मेकअप हमर सही अरे चल, झुरा। कौनो खेला खेला जाए। चिरई उड़ खेली क्या? ना दा सारे, चिरई उड़ वाली पहले दिन खेला करा। हाँ। चल, आज चप्पल वाला खेला जाए। चप्पल वाला कैसे? हाँ, कलुआ उलुआ आ जाते न, मजा आ जात। या देखा यार, हमरे गोड़वा में लाग बाटे। हाँ, ई तो हमहू जान दे, तोरे गोड़वा में लाग बा यार। इही ना तो कहते चप्पल वाला होई चाही। हाँ, तो कलुआ आवत होए, अभी तो भाई फोन लगाए रहे ओकर लगे, आ जात तब सारे के, अगर चप्पल वाला ना खेले तब चिरई वाला खेला हो जाए, ओकर फंसाई दे सारे का आज। अब मारब बहुत आज, ओका सारे का आवे दे ना। रोइया आज। हाँ, रोवाए देवा जाए, मार के गणी सुजाए देवा जाए, ना? हाँ, सारे के। हाँ, तई कहाँ मरबे? हम? हाँ। हथवा मार ना, हाँ। इतना बाटे ने, हाँ। इतना सूजी के। हाँ, आवे सारे का आवत होए। चला ठीक बा, आवे दे तो बैठे रहे सबके, आए सारे को कहे, "ए, तै हट रे, तै हट," उ आए तो कहीं बीच में बैठा, ओका मारे क्या है सारे के। हाँ भाई। आइए। और भाई? हाँ, बैठे, बैठे, बैठे। छिनारी, तू हमका फोन लगा के कब से बुलावत है, तोका से हेरा हेरा थक गए, कहाँ कहाँ हेरे? यार, आज हमार से एक बहुत खेले के मन कहत है। खेले के मन तो हमारा करत रहा कब अरे यार, चप्पल वाला हमसे खेलवइया रहे, एकर सारे ठेंग लगे, देखत है, एकर गोड़वा फूट गई सारे के। हाँ, तो चला, ओस कौनो खेल खेल जाए, बैठे ही जाए बस। तै चोर रहो। हम चोर रहे? तै चोर रहो। का चोराए है बे? अरे सारे बहिनी कहाँ चोराए हैं? ई समझी ना का? ना समझ पाओ ना? हाँ। तै समझाओ रे। मतलब चिरई वाला खेल। हाँ, चिरई वाला। हाँ, तो इसका मतलब तो कहा चोर है, हाँ, हम तो अगर ऐसे हाथ करके खड़ा रहो, हमसे जौन जौन कहा वो का उड़ाए तई। ना, ये सोचा। हाँ, चल, वैसे उड़ाए। हाँ। तो ऐसे करबे तो मारा, अगर तई उड़ाए हाँ, रहबे तो गलत। जेकर गलत होए, ओका मरबा ना। हाँ। पहले तो वहीं चपावे हमका लागत है। हाँ, चल। चल। के उड़वाए पहले? हम उड़ावत है, तई उड़ावे। चला, तू बोला, हमसे उड़ाए। सुग्गा उड़। सुग्गा उड़। मैना उड़। मैना उड़। गधा उड़। गधा। चोर, गधा नहीं। रुका, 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 रुका। चला, हाथ जोड़ा। रुका, रुका। कबो प्रतापगढ़ गए हैं? हाँ, हुआँ गई। वही ना, वही ना उड़त। हाँ, तो हुआँ ना उड़त, तो हम जानते हैं। हाँ, तो एकर बाद जौनपुर गए हैं? ऊँ तो गवाई। ऊँ ना उड़त तब। अब एकर बाद हुआँ मछली शहर गए हैं? हुआँ तो बराबर जाई थे। ऊँ ना उड़त जौन है। हरिपुर गए हैं? हरिपुर तो बगलिए बा यार, हुआँ दौड़े जाई थे। वाह, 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 वाह। ऊँ गए रहा? हाँ। ऊँ ना उड़त जौन है। और जौन है हियाँ का कहते हैं, उड़ईडीहर गए हैं? उड़ईडीहर गई। ना गया है तुझसे। गई। उड़ईडीहर कबहूँ ना गया है? गवाई। ना गया है। कौन उड़ईडीहर क्या आते हैं? अरे वही उड़ईडीहर जो टवरवा का लगा बा यार। अच्छा, वो वाला? हाँ। हाँ, वो ना गई। वो ना गया है ना, वही उड़त है। अरे। वही उड़त है। अब समझा? चला, मार खा तीनों जने। तीनों जने मार हाँ, तीनों जने हम उड़ाए ही। हम देखे हुए हैं, गधा उड़त है। यार, ये बेईमानी करता है। नहीं तो यार। इनका लागत मारे। ये ससुर बेईमानी करता ही। और का? उड़ईडीहर में गधा उड़त है। गधा उड़त है। गधा उड़त है। कैसे उड़त है? अरे ससुर, जब ओकरे चार टांग होत है ना, हाँ। जब ओकरे ऊपर उ लदबा कुल कपड़वा, अगवा वाला उठ जात है, जब अगवा वाला उठ गया ना, उठा कि नहीं? हाँ। तो जब पिछवा वाला उठे, तब चारों ना उड़ गए। अच्छा, चला, चला, पहले ते मार खाबे। नहीं यार। चल, मार खा पहले। मार खा, पहले मार खा। आई, ना लाग, ना बच गए तै, चल रे। लगी ने? अच्छा लागत बा। बहुत तेज ले, ले, ले। ले, ले, एक खाओ ले। लगी बा, लगी बा, लगी बा। अब की ना लागे, और ले, चला। ले। बच गए साहब। चल रे, तोर पारी हो। और देख, तो नानी आवत बा। नानी, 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 देख। अरे, बच गए। ये एक मार ई खेल होई गवा। हाँ। कौनो और बढ़िया खेल, दोनों खूब सुने भूसा उसा लादे है। भूसवा लादे यार, अपने यार, सुने तो का कुल डलवा वाले खूब तोर गांड फारे ने। गांड फाड़ देन छिनारी। भूसा लदा लदा पैसा नहीं पाए तई। ड्राइवरी इलेक्शन आ गया। यह सरवा लादे सुने खूब। हाँ यार। तहू लादे है। हम ना लादे यार। काहे के? ये मार खलासी रहा। लाग बाटे खटक। हाँ रे, लेकिन तोहे लाग रहा कहाँ से तई लगते। हाँ। लेकिन तोरा भूसा लादे रहे। चलता जौन आई कतौ ऐसन चीज गेम खेला जाए। हाँ। सारे मस्त पैसा, एक नंबर पैसा आवे, रातों रात करोड़पति। नवीनवा कहत रहा यार, आईपीएल चालू होए वाली, अरे सट्टा बाज यार, बहुत खतरनाक यार खिलाड़ी है यार, तो सरवा दे जौन आई तगड़ा लगावत मैच ओच कतौ। हाँ, बहुत बड़ा सट्टेबाज है सुने यार। हाँ, लगावत ना। हाँ। अरे यार, साथ जुआड़ी है एक नंबर के। चली पता करी यार, अपने से लगा जाए। जुआड़ी, जुआड़ी गजेड़ी है ना। तब वो लगाए सार, जहाँ ओकर पहले चला हेरा जाए। चली। सार कतौ आराम के जान बैठे हो ना सार। नहीं यार, हाँ, जुमाई की टंकी जो ना, वो ओकर अड्डा है, वहीं मिले जहाँ तक। अच्छा, वो जौन दुकान के पीछे बा का मछली? हाँ। हाँ, वही सार हरदम देखी कागज वही हमेशा सार मोबाइल में टिपावत रह गए, हाँ। सट्टा लगावत रहे। तकनी का कहत, "भाग सारे भाग, मार सारे मार।" हाँ, तो वही गेम वही है ने। अरे सरवत आज खेले चला हुई साथे आज हेरा जाए। चला। आज अपनों से रातों रात करोड़पति बनत। चल सारे। चल। चल। इहवा खेला जाए, चल। आज उसी लगवाए लगवाए, वही खड़वावा जाए, और पैसे अपनों से कमावा जाए ना। हाँ, हाँ, चल। खूब चूना लगवाई सारे के। चल, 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 सारे, चल। चल। कोई होगा सारे कितना चूना लगाऊंगा। खूब, खूब। चला यार, चला यार, आज नवीनवा के बल्बे हरावा जाए सारे। ओका सारे चढ़ाए बढ़ाए के लगावा जाए और ओका हरवावा जाए ना। सट्टाबाज आए ससुर, आज उनका कुल सट्टाबाजी निकाल दे। बे, सारे अपने सहारा चल, ते हमरे सहारे चलते चल। तोरे सहारे चलता है? हाँ, हमरे सहारे जिन चल। सुन नहीं तो। अपने सहारे चल तो हन। हमेशा मारते रहे बे। और तुसे देखा था खुशी के मारे वैसे खेला में मान के मारा फोकट में। खुशी के मारे तुसे फूले नहीं समात आज गया। खुशी के मारे। हाँ। इतना मारी, आराम चला, चला, सबको वही नवीन में फंसाए देवा जाए आज। खूब जी, ओका हरावा जाए। उ सारे के ओकर एक एक रुपये तबाह कर देवा जाए सारे के। हाँ। ओकर सारे के यही नौबत आ जाए सार, कोहड़ा बेचे, कोहड़ा बेचे जाए तो हूँ फंसे सार, हूँ पैसे न पाए। कतौ ना सार, एकदम ताकि भिखारी हो जाए। सक्सेस हो जाए अब अपनों से। हाँ। ओकर पूरा पैसवा हड़प लेवा जाए। ओकर सारे के आज लड़ाई लड़ाई हुई मैच में, ओकर सारे हड़प। तोहन जानते ही बहुत खुशी है आज ना। हाँ। अरे सारे तोहन इतना ए सर, हट, हट। जा, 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 जी सर। सर, खुशी के मारे गिरे जाते हैं। इतना दिन खुश हो गया, गिर पर। कुल पैसा जौन है। बहुत और ले बाबा है। पैसा पहन के देवा, जौन है, टेंशन जिन ले, हाँ। इतना खुश हो जाता है, ससुर गिर जाई है। जैसे करोड़पति बन जाता है। हीवा नवीनवा सरवा होला रहा यार। सरसैया वाले खेतवा में जौन जोतावा रहा ना, वही में सरवा इतना सा नशेड़ी होकर सारे ना जानत रहे। सरवा मैच लगावत होए, खूब साला। हाँ, फोकट में। कितना खुशी के मारे सार गिर पड़ता है ना। हाँ। यार, अरे तो देख चल ना, पैसवा मिले तो है ना के। लखत रहे यार नवीन के। नवीन के लखत रहा तो जो गिर पर पैसे पीछे लागे ना। पैसवा सब में जने के देवा। और का? टेंशन जिन ले जाए, जितना पैसा मिले, मुर्गी कटे सब में बटे। ये दुई मिली हो कि चल, और दुई मिली है कि चल। हम तो एक ही दुनू मिली को की। हाँ, दुनू मिली। यार। अरे सारे अगर अलग अलग चलबा, जा, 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 तो जा। नहीं सारे जो, अगर राइट कुछ करत रहे सार चुराई ले। हाँ। हाँ, दू जने की जा, दू जने की। जा जल्दी ऐसे ऐसे आओ। हाँ, चल। कहो यार। हाँ भाई। लाइने फई ससुर होला पर देखा टास है यो 7 बजे वाला टास हो तो ससुर मैच स्टार्ट होत बाटे, बताओ रे। यो। के के ले? की के ले भैया? बताओ। किसी किसी मैच है नवीन भाई आज? अरे ससुर, तू ससुर जानता है, ससुर पहला मैच आईपीएल है, ससुर पहला मैच है, गुजरात है और चेन्नई बीच खेला जाता, अहमदाबाद मैच है। पिक्चर कैसी है, छोटा बड़ी है, बताओ जल्दी। अरे यार, हम सोए गिरे ज्यादा, मेरे याद ना रहे। क्या सारे ससुर बताइए, ससुर मैच खिलावे आई है, ससुर हर यहीं दिखाओ, दिखाओ कि खेला था, देख, देखिए। गुड फॉर पेस, मतलब फास्टर के लिए बढ़िया पिच है। तो यही बतावा, पहले वो विकेट कीपर के लिए क्या कर ले, धोनी के लिए कि डिकॉक के लिए? तू धोनिया के लाई, बहुत पुरान खिलाड़ी है, एक नंबर। ए, धोनी ससुर बुढ़ाई गया, लास्ट मैच खेले, ससुर का खेल पाई, हटा, एक ना लेब। डिकानवा के ला, डिकान ले ले, बस एक होई गया, ठीक है। गिला चापे कि नाहीं आज? पिछले साल तो बहुत चापत रहन यार, कुल छक्का ही चापत रहन। गिला? हाँ। जब पिछले साल चापे रहा, तब की ना चापे के बाद जान ले। नाही, अब की बार और तेज। ना, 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 हम ना, गिला के ना लेब, गिला ना चापे, जानता कि ना? ऋतु गायकवाड़ के ले, ई चापत खूब तगड़ा। अगले साल उ ना चापे रहन। हाँ, तो ए साल ई चापे जाल, हर साल ए सब ना चाप पउतन, जेकर मन जे रहा वही चापे। ऋतु गायकवाड़ होइ गया। और विलियमसन के ले ली, तो विलियमसन के ले ली। और देखा जडेजा के, जडेजा, जो ज्यादा जडेजा। जडेजा जो ऑलराउंडर में ओकर है। हाँ, अब राशिद खनवा के। अरे, नहीं, हार्दिक पांड्या के ले भाई। नहीं, राशिद खान। ए, अरे, ए, बच, बच, बच। ए, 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 अब चापन बढ़ गया, कहते टाइम ओवर होता है, हट जा। ए, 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 लगा, तुझे बता, ए, नहीं आई यहाँ। भाई, हम तो का करावे यार? अरे, आधा घंटा समय लग गया भाई, टीम बहुत है, तू यार, फालतू क्यों बोला? बताओ, अरे यार। बताओ, तू आई है, तू रोज खिलाड़ी चुनाव ए, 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 एक नंबर आदमी हाँ। कमाई। कलुआ यार बहुत अच्छा खेला था। हाँ। कलुआ खेला था, तो कलुआ कहाँ टीमिया में बे? अरे कलुआ खेला था, जानत हो कि अच्छा खेला। अच्छा, कलुआ मतलब कलुआ टीमिया के बारे में कलुआ जाना था ना? हाँ। कलुआ जाना था, बता, बता, जल्दी आओ, जल्दी आओ, ससुर, आधे घंटे से समय बाद, जल्दी बताओ, जल्दी। जल्दी, जल्दी बताओ, जल्दी, हाँ, हाँ, पहले का बताओ। क्या भोसड़ी देखा? इनका सब टीम मैच बाद आए तो माँ मोबाइल स्विच ऑफ पर आज हम देखे ना, इनका मैच बाद पता नहीं, भोसड़ी तो वो आई, गुजरात और चेन्नई। गुजरात चेन्नई से अच्छा चला। ए, बॉल जिन का दिया आधा घंटा समय बाप। ए, ए, हम सुने तो पिछली बार खूब हारिन देखे रहे मैच ना। अरे रुको, हमको देखा तो ए, आधा घंटा टाइम बा। हम सब देखा। हाँ, को ले चला यार। अरे, अरे यार, हमारे तो दोस्त है। दोस्त, हम तुम्हारे बात, तुम्हारे 1000 में पेला गया, पहला पता बा। अच्छा, अच्छा, चलो, चलो, बताओ, बताओ। इतना नान की कहाँ उछड़त बा? जो साथ सट्टेरी हो निकले का आता है, तो ससुर छोट का ससुर खेला जैसा ना सरकार तो चाप दे। ए, हाँ। सारे जब देखा तब वही मैच ही में लगा रहा। तोका कहते हमहू से बताओ, हमहू से खेली, हमहू से हारी। अरे हम ससुर जीती तब तोका था अबे, भाई। पिछली बार बे तू हारा रहा, तो ही नाते बियाह कई रहा, कैंसिल हुआ है, लेकिन तू शायद तब ही मैच के चक्कर में परेशान भा है। जब जीतब तब हम बियाह होएगा, जानता है, एक करोड़पति बनब, जानता है कि नहीं? पिछली बार जब तैं अरहरी में खेलत रहे तो मैं तब हारे है ना? हाँ, तब अपना टंकी पीछे आई, किधर ये पक्का जीते अभी। अरहरी ये टंकी से ताल्लुकात है। फिर सारे तो बियाह कई और कैंसिल होए। हम 1000 लगात ही, कम कम 20 टीम उतारब, एक आँख छिया एक नंबर जावे करे। जीतबा त कितना पाउबा? अरे 1 करोड़। 1 करोड़ ना, चलो हाँ, लगाओ। वो अरे, काफी पहले तू ये सब 1000 दे, 1000 दे पे 1 करोड़? हाँ? हाँ, हाँ। 50 रुपये में 1 करोड़। अरे इसकी लगाओ। हाँ? 10,000 पे लगाओ। 10,000 लगाओ, पैसवा। हम दे, लगाओ, हम दे। लगाओ, पहले लगाओ, 10,000 पैसा लगाओ। हम दे, दे। लगाओ यार। अरे खाता में बहुत पैसा बा, हमका गरीब समझत का? नहीं, गरीब बहुत। समझत है। नवीन भाई, हमने कुछ जनते ना, चला, हम तो यहाँ भाग चली ना, चपवाए दे पूरा पैसा। नहीं यार, नवीन भाई, हम तोका बतावत है। अपने पास बहुत पैसा है। अगर मान ला, अगर हार गया तब? हार जाबा ते देहिए पैसे ना। क्या दे? अरे यार, हम से बात इधर समझत नहीं है का हमका? पागल है, गूगल पे, फोन पे चाहे जवन कहबे वही पैसे देब हम। ए, तीन जने बीच सामने देख ले, ये मानत है ने। हाँ। जौन जौन टीम कही वही लगाओ, अरे हार तो 10,000 पे लगाओ, 10,000 पे बे। चल बताओ जल्दी। हाँ, 10,000 पे लगाओ। पैसा है। ये ना लगाई लेंगे। जमा कराए ला, मिले उले ना पैसवा। हरवाई दो यार, ये साल के टेंशन में ये लगाओ, बस गांड फाड़ दे तो हरवाई। हाँ। ऐसा करा, हाँ। तू पहले पैसे जमा करा गूगल पे, हमारे तुरंत खाता में पैसे। लांजो, लांजो, हाँ। प्लेयर। का कहता है फिर दादा? हमारे खाता में पैसा है, तुम डाला, हम डाली फटाफट। देख। जल्दी पैसे भेज, ट्रांसफर कर जल्दी। तै हमको समझत का? नहीं। भागे वाला समझत का मैं? नहीं, पैसे हम लावे तो डाला। हाँ, भागा मैंने बेचूतिया सारे। अरे हेट, हेट छेड़ा यार, 10,000 पहले लगाओ यार, पहले 10,000 लगाओ। 10,000 पे लगाओ, पैसे तो हम देब। चल। हाँ, जब तक तै हरबे ना, हाँ। तब तक ये जाब ना, 10,000 तक मैच लगाओ बस। ई सरवा यार, आज हरावे से जितावे यार, हमरे उम्मीद पानी फेर सरवा, बतावा सारे का। जितावे यार। सुन भैया, हम आज तक जवन चीज कहे ही ना, हमार कहा होत ना है, समझा? ई ना तो कहा अच्छा, मतलब उल्टा होत है। हाँ, आप समझे, अब वही तो तब वही समझे यार, तब मतलब हराए, मतलब जब कहे थे तबे हम सब जीते। यार, सरवा ऐसे बोले से यार, हम सब एकदम सरवा समझी ना बात, इतना एक कोड भाषा बोलत हैं, का ना, हम कोड में समझा। हम देखा कैसे एकदम उनका रोडे पे लिया दे। हमार बात माना, भाग एक पॉइंट हार के ना चले तो बताई ही लगा लिए भाई, आधा घंटा बाकी भी है। ठीक बा? का करी हो? लगावा हम। लगाए बा? हाँ, तू मैच लगाओ, मैच लगाओ, 10,000 पे लगाए। ठीक लगा, 10 ना 20। दुकानवा के ले ना, ई वैसा खूब चापे रहा। मछली ए, के सारे। ना, एक का ना है। ई तै बताओ बे। हम 10,000 हम देते ही ना। हाँ। हम देख के कहते ओका लगाओ। हाँ, तो बताओ। हाँ, के का कहते बताओ। हम कहते बिकानो वैसा लोग खूब चापत रहा। अरे साहब, जीरो पे जाए, जीरो पे जाए। बिकानवा नाम ना हो। हाँ। बिकाग है। बिकानवे है। हाँ। हाँ, ई ओ है, विकेट कीपर है। अरे कुछ भी हो, ई ना खेले। अरे सर, कैसी पकड़ा हम था? कहते ही ना। हाँ, ना ओका खेले। लगाओ। चल, ठीक है, ले। दीपक चाहर के ले ले। ई रन मारे बहुत। सारे के मैं साला खेला जाएगा। आवा यार। दीपक चाहर तो बाबा। बाबा भाई, सरवा। अबे सारे पहले हमार बात तो ना समझते। का? जब बॉलर जो ना पिटाई दे, कुल कही तो का मतलब नहीं करे, बॉलर तो हीरो बने हो, तू मन लगा। अच्छा, हाँ, ये है क्या? दिमाग लगाओ कर सारे। हाँ, हाँ, बॉलर अगर विकेटवा ले ले तो का करिए, रन ही मारे। हाँ, ये बात एक विकेट पे जानते कई रन बना जानते हैं? हाँ। कई रन? एक विकेट पे 8 पॉइंट। 10 सारे, एक विकेट में 20 रन मिले था। अच्छा यार, कहूँ तीन विकेट 70 लगावत है, हमसे ज्यादा तो नहीं जाना था इनका। हाँ। चल, दीपक तब क्या थी, तब तो कुल पैसवा ही हारत है। पूरा चाप हार गया तो कुछ जनता ही नहीं, चाप हार जाते हैं, पता ही नहीं लगत होगा। ए, जानते हैं? बाबू के, अपने बाबू जवन तो गहुआ बोए रात में बेच बेच हारा पे आए हैं में। एक आध दाएं का जीत जाब ना, 1 करोड़ तो जनता यार, कितना गेहूं खैले जनता यार, 2-4 साल। करोड़ डाल। 2 साल गेहूं बेच कितना में हार चुका है। हाँ। अरे, अबे विचार दे यार, 1 करोड़ जब आए ना, तब देखा फिर फार्चूनर उर्चूनर कुल खैले। तो कहा दे, वो समझ खेले। चूतिया समझते हैं, देखा था। ना अरे, अब है टीम हट गया ससुर, आपन कौन का बतला दे रे? जल्दी बताओ, बताओ। तो दीपक चाहर ले ले आओ। दीपक चाहर ले ले है ना? हाँ। और हमें कौन बॉलर है? और राशिद खनवा है। हाँ, उहू के ले ले। इहू ले लेता ही, हाँ। फास्टर है। हाँ, फास्टर है। और समीवा? समीओ के ले ले। ई साल में जाए तो एको विकेट ना पर आप किधर कहाँ ले? मारे। तैले समीओ के 20,000 हम लगावत है। एक काम अच्छा, ठीक, समी। और बताओ, ऑलराउंडर में? ऑलराउंडर में के का लेबे? ऑलराउंडर में ओका ले ले। के का? ओ, दहिया के ले ली क्या? नहीं, धोनी के ले ले। सरवा का खेलत मैच यार। अबे अरे सार सही बतावत है, कीपर है, ऑलराउंडर ही हुआ वो। अच्छा, हाँ यार, धोनी विकेट कीपर है। यार, ये इनका सही फंसावत ही ने। हाँ, हाँ। टेंशन जिन ले, फंसाए ही। तो धोनी ऑलराउंडर है, ऑलराउंडर ले ले और, हाँ। और बताओ जल्दी, टाइम, पैसे बटोर। हाँ। टाइम हो जात बा। और का है? मतलब विकेट आठ प्लेयर हो गए ना, आठ हो गए। बल्लेबाज बताओ। बल्लेबाज में? हाँ। बल्लेबाज में केहू गिन ला। खाओ भाई, बताओ, के खेले रहना, बताओ रे, के खेले? अरे, मान ला, के खेले? अगर मान ला यार, 20 रन बन जाए, तो बल्लेबाज ने नहीं मारे के रहना। मार रहा ना, के मारे? यही ना तो कहते बल्लेबाज जिन ले। जी, भाई, बल्लेबाज जिन ले। विश्वास ना है हमने को, पैसा वैसा जमा करे हैं। अरे सारे, ते पहले से काहे कुछ रहा, एकदम सरवा बकचोद है का ई? ई सरवा इतना सारे पगलवाइल, चला है। पगलवाइल है ई भाई। बतावा, हाँ। जब बल्लेबाज ना ले तो के खेले? अबे साले, कुल विकेटवा जवन है, उठा रना तो जवन है, विकेटवा से बन जाए। तो रना कहाँ उ बने, मारे जो जा, बाबू वाला एक साल गोहूँ और संतोष करा। चला फिर लगाओ। गेंदबाज, लगा। कुल गेंदबाज ले ले। हाँ, कुल ले ले। अल्चरा जोसेफ ले लेता ही। हाँ, सब ले ले। और साइमन भी लेता ही। हाँ, ले ले। वही है। और अब बतावा। ओका शुभम दुबे का ले ले। हाँ? शुभम दुबे का ले ले। शुभम दुबे? हाँ। इनका भरोसा नहीं, ससुर दाढ़ी रखाए सारा ना, और तो मैं ससुर पेले शुरू करते चपाई जाते हैं, अरे, पहले एक हेड विकेट चला अरे, जाता एक है। जौन चेन्नई में बाटे, जौन का कहत हैं, खम्बंतु रायडू। अंबाती रायडू, ससुर खम्बाती रायडू कहता है। हाँ, हाँ। अंबाटू रायडू कब खेलत हम जानबे नहीं करे जा। हाँ, भैया, ये बतावा करवा। हाँ, हुई के लाई ले, हुई के लाई ले। होए नाम सार हुई कहता लाई ले, लाई ले। उ एमन थाइए ना अंबाती रायडू है। हाँ। पैसा ही लगावत बा ना, ले हम पैसा लगावत तोका जेका कहते ओका ले। हाँ। जवन यार, काहे मार देते? आ जवन पिछली बार तू अरहरी में जवन आए हारा रहा मैच ना, हाँ। अब की गारंटी लेते ही वादा करता ही, तई सही सही खेते में हरबे। सरवा का कहा, बिल्कुल समझाए नहीं आवत बा। हारे वाली बात। मतलब, बिल्कुल उल्टा ही बात कहता का, मतलब, कुछ सीधा कहत होए ना हम तो। हम तो जाते हम तो उल्टा हम तो जाते नहीं, रुको, हम तो, ए, तू रहा, तू साबुत रहा बा। हम साबुत नहीं, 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 बैठ, बैठ, कको, बैठ। नहीं, बैठ, तू साबुत रहा बा, ये मैच लगवाए हैं ना, पैसा नहीं है। अरे, तो आप बाबू पूछिए कि ए, नवीन। नहीं, यार, रुको, बैठ। ए, नवीन। बैठ, बैठ, बैठ। कहाँ जात है, बैठ। अरे, ऐसे करो। पूछिए 10 प्लेयर होगी। 10 प्लेयर होगी ना, अब तुझसे लगा के बैठ, पहले सुनो, अब तुझसे लगा के बैठ के एंजॉय कर, हमसे अब हमसे आवत है ने। ठीक है। ई मेरे कप्तानवा ना बताया? हाँ? कप्तानवा? कप्तानवा? हाँ। केहू बनाई ले। कप्तानवा केहू बनाई तू? अच्छा। अपने मर्जी। हाँ। चलो ठीक है। हमसे रचे गाँव में हमसे जाता है ने? गाँव देखे आई थे। ए? चलियो। हाँ, चल। सेफ कर। चल रे। चल, हमसे चले। ठीक है। अरे, फंसाई दी रे, इनका से। ना, फाड़ दे। आज हरी है। बहुत हरी है। ना? हाँ। अब रातों रात अपने सब करोड़पति चाप बन जाबी। रात, रात में। हाँ। 1.5-3 घंटा में करोड़पति बना, 1.5-3 घंटा, 20 ओवर मैच आए। बाबू 3 साल गेहूं बेचे आन अभी। अरे तुरंत बाबू खरीद देगा, टेंशन जिन ले, 3 घंटा के बाद तुरंत करोड़पति बना। बाबू तोरे मैच शुरू हो गया। चपिए अगर अब की हर भाई। या, एक नंबर चलते ही भैया, देखा एक नंबर पर आई गया ही। चापे रहो, चापे रहो यार। हम जाते तू ही देखा चपवावा, बाबू तो आप चपिए तो का। चलो, हे भगवान, शुभमन गिल पेले रहो, पेले रहो, चापे रहो, चापे रहो। भले छक्का पेले बा और 12 रन होइगी ना, 25 पॉइंट होइगी, नंबर 1 चलता ही। चल रे। अरे राम हो, भोसड़ी के पेलाई ससुर। अरे राम हो, ई सरवा, सरवा शिवम दुबो, सरवा, अरे राम रे, 0 रन पर आउट होई है सारा। इही के ऊपर ससुर मैच बता रहे हैं, शिवम दुबो चापे धाई के अब किधर बतावा, कैप्टन बनाई दे रहे बतावा। तो सरवा हमार लात पैसों को हरवाए दे से भोसड़ी वाले के इनका बताए ससुर आई हैं साला हमका, हम कहा तो एक जिन ले सारे का धोनिया के लाई ले हैं ससुर धोनिया ना खेले पाए, सारे कहे बतावा, अब मूड खराब कर दूंगा इनका चापा। हाँ। राम हो, भगवान हो, आज मैं छाड़िए। 10,000 हराए दिए भोसड़ी का, आई पता ना ससुर बतावा। अब साला देख न दे, साला ही साला 10,000 रुपये मार चूना लगवाए। नहीं नाचा छमा छम मैं।